चली, नए साल के पार्टी हो, दे दी पार्टी, बुलाए है दोस्तन का, आ जाए तो ठीक बा। चली जल्दी जल्दी। चली यार, पता न कहाँ रह गए। हैं? बतावा ले, वो इंतजार करके पता न कहाँ है। फिर रुका, फोन लगाई। हेलो प्रदीप, हाँ, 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 तोहई फोन लगाई का, भुला गया का राजू? आज नया साल पार्टी देते तो भुला गया। अच्छा, आवत है, आवत है। कहाँ रह गया? हम बुलाए थे हमके, समोसा पार्टी दे, खाते ना, रुका फोन लगाते हैं। हाँ, का यार, तू यार हमके बुलाए के यार, यहाँ कौन लोकेशन बताया हमके? अरे भैया, कहाँ बाटा हो? हैं? अरे भाई, जो लोकेशन बताए रहे हो, वही बाटी। अरे यार, कदम हम इतना 1 घंटा से इंतजार करते, तोहार पता नहीं लागत है। हैं? अरे भाई, कहाँ मिली, जल्दी बतावा है यार। वो रास्ता पकड़े है, चौराहा वाला ना? हाँ? चौराहा रास्ता पकड़े है? हाँ, हाँ। अच्छा, आवा, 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 तो हम लोकेशन भेजे थे, आवा। अब भेजे, आवत रहे। भेजा, आवत है। हाँ भैया, हाँ, लोकेशन भेजे थे। अरे जल्दी भेजा, पार्टी दे के तू निराश करबा का? भेजे थे, भेजे थे। जल्दी भेजा। ला, ला, पहुँच गया? हाँ, पहुँच गया, रुका, आवत है। ठीक, ठीक भैया, आवा, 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 हमको इंतजार कर दिया, आवा। बंद कर दे। कहाँ पहुँच गया? रुको, फोन लगावत है। हाँ, हेलो। अरे हाँ भैया। का भाई? कब लोकेशन भेज दी है? अरे भैया, बताए तो लोकेशन का, रस्तों का भैर, आवा। अरे, यहाँ पूरा जंगल में हम पहुँच गए बाटी है। हैं? आगे रास्ता ना है का? कौनो रास्ता वास्ता ना देखा। अरे यार, तू कहाँ भाई पहुँच गया? हैं? अरे, जौन लोकेशन भेजे रहा, वही मैप। अरे यार, अच्छा, कौन साइड बाटा बताओ, कौन जगह है? हाँ? कौन जगह है? अरे, यहाँ कुछ भाई देखात बाटे ना आए। अच्छा, ऐसा करा ना, तू पीछे आ जाए के, पीछे जाए के, ओकरे बाद वो रास्ता पकड़ के आवा, उनके घरे वाला, हैं? फलाने भैया ना, उनके घरे वाला रास्ता पकड़ के आवा, हम बाटी, बगिया में बाटी बैठा हुआ। अब तुम ही हो चाहते, अब तुम ही हो। पता न कहाँ रह गए, लोकेशन बताए बावजूदो ना पावत हन वो, हैं? अब तो एक अंधेरा मने पहुँच जाते हैं, बताओ, गाँव में अपना पहुँच पावत हैं। हैप्पी नहीं हो। हैप्पी नहीं हो? हाँ। इधर हैप्पी नहीं हो। अरे, मतलब तुम गलत समझ लिया है। हैप्पी न्यू ईयर कहते हैं हम। हैप्पी न्यू ईयर कहते हैं, ये बताए, समोसा किधर कुछ नहीं है? समोसा, समोसा खा ना, खा दे। नया साल पार्टी हम तुमको बोल रहे हैं कि आज ना खाते हैं। अबे, तुमको पहले खा दे बाजू, सुना मैंने, सुना? अरे, खा दे बे। खाए देवे सारे, हम किसी और बदल ले आए हैं। और तू उसे खाए लगे? हमका ना पिलाने, हम कहाँ से लगते हैं, हम तो रखले हैं, तो हमारे खा ले। तो कितना हैप्पी न्यू ईयर बोल रहे? तो हम बोले हैप्पी न्यू ईयर, तू तोरे सुना कम जाने। अच्छा। और का? लेके गया, आ गया, पता नहीं कहाँ से। कौन लेके? भाग गया, भाग, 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 भाग गया, हट गया से। देखा, समोसा के और बदले लेके आए थे, तो ये अपन नहीं, हमसे ले खड़ा है, हमें ले खाई, हम पहले आ गए। हमें ले खड़ा है? दिखाओ, दिखाओ, दिखाओ। ना, ना, भागी, भागी, भाग, बंद कर। भागी, भागी। या फिर जान ना, गद्दारी करते हैं। भाग जाए ना, भाग, उठा वहाँ से। या happy new year. Happy new year? अरे, का? हैं? अरे भैया, मेरा साहब, मेरा साहब। अरे यार, तुम लोग ना, बतावा, देखा है, क्या पागल सारे पड़ा है, बतावा। ले, ले, भाग जाते ना। बतावा, समोसा ले भाग गया, बतावा, जेके बाद मंगाए है, वो अइबे नहीं किया, ओकरे बाद ये लोग ले भाग जाते हैं। क्या क्या चूतिया पड़ा है, बतावा, यहाँ पे, हैं? बतावा, ये बूढ़ा पता कहाँ मर गया ना, भैया, मैं एक दिन गए क्या है? अब चादरा उनके बतावा। हैं? ये कसम हो जाए, हम भाई, बस। भाई, जब कोई जगह में बुलाई, ये के? यार, ये है लोग, ये तब, वहाँ जहाँ बैठे रहे, साले कुछ जान गया, पता नहीं सारे आइए, तू बतावा। खाए का चला जाता, हम दूसरी जगह चल गए, ये सब है। हाँ यार, ये जगह बढ़िया दिखा दूँगा। अब तो आए जाए ना, तो धीरे धीरे बैठ, बैठ के उन्हें बताए दे कहाँ है। हाँ, उनका फोन लगाई। हेलो। हाँ। अरे भैया, दरअसल तो हम वही जगह हट गए हैं। अरे भाई, तोहार लोकेशन में बार बार चेंज होत है। अरे भाई, का है, सारे जो लड़कियां हैं, सारे गाँव परेशान कहीं ना होते, नया साल का जो आफत कहीं ना है। बहकावत ना है कि वैसे ही? अरे भैया, तो बुलाए रहे भैया, देखा 10 समोसा लिया रे, देखा चार समोसा बचा रहा जी, और तोरे चक्कर में साला दूसरे को खा जात बाटे। कहाँ बाटा, बतावा? तो बतावा, अच्छा, ये तू ये सड़क पर जो चौराहा पर आवत है ना? हाँ, हाँ। वहाँ रस्तों में बाटी में तू खजोड़ी से बैठा है इनके। आवत है, आवत है। हाँ, हाँ। समोसा मंगाए तो दारू सारू जरूर मंगाए, आज ठंडे मूड बने। हाँ भाई, सही लोकेशन भेजन है, चली। 50 लोकेशन भेज भेज एकदम परेशान कहीं आन भाई, सही लोकेशन भेजन है। पापा, हैप्पी न्यू ईयर। पापा की बोले बे? अरे देखो, तुम्हारे पापा वाले खुद खर्चा उर्चा करा, हैप्पी न्यू ईयर हो गए। अरे बे सरवा देखा है, का मिला जुए बदल गया है, यही झोले भाग के बतावा, हम का करी? गजब सरवा हो जे कते को जगह रहा इतना है बतावा, गाँव के लवंडे इतना बेकार हो चुका है, कुछ पूछा है जिनसे बतावा। बतावा अब, जेके बाबू पता न कहाँ रहिए ना भाई, ओकरे बाद यहाँ सब समोसा खत्म हो जात बा भाई, कहीं समोसा ना रखे। बतावा ले, एक बार पापा बोल के चला गए, चच्चा बोल के चला गए, इसे बड़ा अच्छा चूतिया बनावत है ना यार हमके। चला अच्छा देख भाई, आ जाते हो जल्दी से, तो खाई नहीं पड़े ना, पता तो पार्टी खत्म करे पड़े अब। या बैठा है परदेसी यार, कहाँ, अरे कहाँ भैया बतावा। हाँ। मंगात बाटा तू चिखना। हाँ यार, नया साल। बतावा। कौन ब्रांड मंगाया? अरे यार, नंबर 1 ब्रांड है ना, पियर धरा रखे, बड़े समोसा खा ले, घर के खाइए, ठीक है? अरे चिखना यहाँ बाटे राजू, कुछ पिए हुए चाहे? देखा था कितना नुकसान है ये। अब इतना दूर से बुला लिया, कितना आपका दौड़ाया है। 10 समोसा रखते रहे। समोसा दिखाओ थे। 10 समोसा यार, खत्म हो गया। गजब गाँव चूतिया बना जैसे। मरचा दा, आज चिखनो ना लेके आया, चिखना खिया तू, कौन दरुइयो ना लेके आया। दरुइया दूसरे दिन लग गया ना, नया साल चलते हुआ, इनका तो खत्म हो जाना था। तो का कही आए? चला संध्या को कहिए, अच्छा। कै समोसा बचे बा? आयो रे माँ। ई का होई ये? तू साला कौन बुराई कर दे यार? अरे यार। ई पर इतना होई है? पता ना चला यार, तू दिखाता ना, अब और एक खाते तो और खाते का भाई? हाँ यार, दो समोसा गायब है ये। यार, कौन बने हैं दिखाते ना। यार, समोसा तो बहुत मस्त है, मिर्चवा भी लाई, मिर्चवा को झटकी। ना? मजा तो आएगी, लेकिन हमके मजा वजा ना आया है। काहे यार? कोनो ब्रांड ना मंगाया है, बस समोसा मरचा खाए। अरे भैया, समोसा पार्टी के ब्रांड कहाँ समोसा चले? हाँ, काहे ना चले? बकरा यार, समझा घोए ना, मैं मान लो, पार्टी है। ए, ए, आयो रे माँ। ना भैया। तब भाई कहा रही है समोसा घाटा करवा के। बताओ, यही लेके रहना है? हाँ। भैया, हाँ। अरे, विमल खा, अरे, खा हो गया। मुँह खोल, मुँह खोल। विमल खा। मुँह खोल। विमल, लाजू, मैं। ए, समोसा, समोसा खाए बाटे। विमल। ये साला, यही ना, ये पर शुरुआत यही करा, पहले खाए समोसा। भैया, विमल खाए है, बता, बता तू। थोड़ा। अबे। विमल खा भैया। अरे। अरे भैया। राजू, हम थोड़े खाए हैं। समोसा खा, खा, कुल खत्म करने आए। अच्छा, एक बात तो बात पूछी बा। आज समोसा कहाँ मंगा रहे हैं? कतौ से मंगाबे, तो का मतलब है बताओ? तो का मतलब है, हैं? अरे, मतलब बात थोड़ा टेस्टी रहा, तो हमें वहाँ पे सुगंध में पहुँच गए, हम वहाँ सबसे पहले भागा अरे, मोर देखा है ए, क्या? सुनो, कुल्ला करे रहा, बस, धन। भाग, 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 भाग। रुका भैया, रुका। का? ऊपर जी, भैया। का कहते हैं? भाग हमें। हाँ। तेरे बाप खाए रे? नहीं। ए, देखा, खाबो के झूठा सुगंध। नहीं भैया, भैया, ए। अरे भैया, भैया, अरे भैया। अरे के पटक मार पहले। अरे, कौन का? अरे, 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 भैया, बस एक, भैया, रुका, बस ना। के भगाओ, तुरंत भगाओ। भाग, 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 भाग। भाग, भाग, भाग। भाग। बस ना, भैया, 5000 माल है, खबर किया है। भाग, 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 भाग। देखा ना, बतावा। हैं? समझ गए? बतावा साला, बतावा, बड़ा अच्छे चालाक बन गए भाई, हैं? भैया। ये बना आई। इधर, फिर आई। ये काम रहा। का? अब का काम बा? इतना मार दे भाई ने, हड्डी उड्डी क्या चीज बोलता है? 5 लाख माल है, एक समोसा दे राजू। तू बता, भगाओ ना। ऊपर आ, हम समोसा दे के मरबो। ना भैया, ना, भाई, हम ना चाहे भैया, मैं चाउमीन देता हूँ समोसा। निकल जो। भाग, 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 भाग जो। अबे, का घर में खाए पिए? भाग जा, तो काट नहीं मुझे। भाग, भाग। आवा। आवा यार। चला भाई, चला, ये चला, कोई नहीं है। चल, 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 निकल, निकल, आवा, चल, चल। तो गाइस, ये आपको वीडियो कैसा लगा? वीडियो को लाइक और चैनल सब्सक्राइब कर दीजिएगा। चलो, अपना नाम बताएंगे। मेरा नाम है अंकित YTFF gamer. हाँ दोस्तों, कम से कम वीडियो कैसा हो, कम से कम लाइक कमेंट कराएंगे तो उसी हिसाब से हम लोग बना के फिर दोबारा अच्छे से अच्छे बनाएंगे ना। अगर आप लोग लाइक कमेंट करेंगे, बताएंगे अच्छा है, खराब है, उसी हिसाब से हम लोग आगे आगे बनाएंगे। तो प्लीज लाइक और सब्सक्राइब कर दीजिएगा। हाँ, मेरा नाम हार्दिक कुमार है। आपको वीडियो कैसे लगा, लाइक करके बता देना। मेरा नाम सरगम जाटव है। मेरा नाम प्रदीप है। वीडियो को आप सब प्यार देंगे, हम लोग ऐसे अच्छी अच्छी वीडियो आप सबके लिए लाते रहेंगे। जय हिंद, जय भारत।